अरे भैया बाबू लोग, आज तक काम हेरत हेरत परेशाने होइ गएन, पर काम नाई मिला। अब आए हैं, अब दू चार बात मोटकियो सुनाई, उहो सुन लिया परी। पता नहीं पानी दाना मिली कि नाई मिली, कौनो पता नाई है। लाओ बलाई देखी कहाँ है मोटकी। चुलबुलवा क अम्मा, या चुलबुलवा क अम्मा, कहाँ है यू? देखे भैया बाबू लोग, तबहिन से बलाइत है, "ए चुलबुलवा क अम्मा, ए चुलबुलवा क अम्मा," लेकिन नाई सुनात है। अब्बे जैसे असिलका नमवा लियब ना, तैसे टाए से बोली। रुक जा भैया बाबू लोग, देखाइत है, अब्बे देखेव। मोटकी! का हुआ है? का मरत हो, चिल्लात हो कड़ाकुलियस? का गदई चीरे हो, बताओ पहिले। देखो, देह ना जारियो, बस बताई दीत है। एक तो काम धंधा नाई मिलत है कहूँ, ऊपर से तुहूँ आए के तर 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 चिल्लात हो। तबहिन से जब बलाइत है, "ए चुलबुलवा क अम्मा, ए चुलबुलवा क अम्मा," तब तो नाई सुनात रहा। आ जैसा मोटकी कहन तैसा तो आइ गई दर दर आने। हाँ, बताओ, कहाँ रही हो अभी तक? का करत रही हो? जाए के एक लोटा पानी लेके आओ हमरे खातिर, हमें बहुत प्यास लाग है, बहुत दूर से चल के आए हन। अच्छा, चल के आए हो तो मानो परत है जैसे लागत है जग जीत के आए हो। हाँ, तुहें काम धंधा नाई मिलत है, जब हरबो नीक से ना मन लगाई, दीदा लगाई, तो बहुत काम मिलत है। यही चुनौआ में इतना मनई पैसा कमाए डारिन ही ना कि का पूछे क है। तू ही बनवरियो दहिजर पुते, तू ही भर कमाओ नाई मिलत है और दुनिया में बहुत मनइन का बहुत काम मिलत है। त हम का करिए मोटकी, हमें जब नाई मिला प्रचार करे के कहूँ, केउ ना बताइस, हाँ? त कहाँ केकरे घरे चला जाई और डाका पड़ जाई? कहा तो अखिलेश के यहाँ चला जाई, कहा तो योगी के यहाँ चला जाई, केकरे घरे चला जाई बताओ? नहीं, तू इनके दोनों जने के यहाँ ना जाओ, एक काम करो तू, तू ना मायावती के यहाँ चला जाओ, डाका पड़ जाओ, दहिजरक पुताऊ। इतना कार्यालय है ना गौवा में कि कहूँ भी तू चला जाते तो 500 रुपया तो पैबे करतो प्रचार कराई। यहाँ देखो, ललकी का मर्दा गए रहा तो 500-500 रुपया पाइसी प्रचार कराई, दखिनही क मर्दा गए रहा, कुल मिले पाइन ही। अच्छा तू ही पीछे रह जात हो और जिंदगी भर पीछे रह जाबो। आ 500-500 रुपया तो मिलबे करा, आ ऊपर से ना भर पेट नाश्ता, खाना, जिलेबी, समोसा, जौन नाई तौन खाए के मिला रहा, ललकी कहत रही। आ तू सबसे पीछे रह जाबो। उहे कहिला ना, तो कहा ले कहा ली, हमार बतिया तो कुल चीजिया बेजा लागल तुहें, गुस्सो लागत होई। अब का मोटका, अब कौन बताए फायदा है? मर्दे के बारे में तो सोचते नाहीं हो, पैसा के बारे में बहुत सोचत हो। इनाय कि लाओ एक लोटा पानी दे दी, मर्दा पियासा है। और जब पहले बताई होती कि प्रचार कराई पैसा मिलत है, पहले तो नाहीं बताए पावत रही हो, ना तब पाए गए होतन 500-500 रुपया, थोड़ा खर्चा पानी हमार चल जात। त अब का बतावत हूँ, आज तो वोट पड़त है, चले के नाहीं है का वोटवा दिया है? चलो तैयार हो जाओ जल्दी जल्दी, चलो वोट देवाए लाई फटाफट। चलो जल्दी से मोटका रेडी हो जाओ, चलो अखिलेश यादव का वोटवा दे के आई फटाफट। हाँ? अरे मायावती ना कांग्रेस अइहैं, 22 में आपकी अखिलेश अइहैं। अखिलेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बौराए उराए तो नाहीं गए हो, दिमाग खराब है का तहार? अखिलेश अखिलेश का कहू के नाहीं, हमरे घर के सारा वोट सिर्फ मोदी के जाई तो मोदी के जाई। अरे मोटको, यहाँ यूपी में कहाँ मोदी जी खड़ा होत हैं? अरे ई विधायकी चुनाव हो, विधायकी चुनाव। यहाँ मोदी नाई, योगी हैं, योगी बाबा आदित्यनाथ। हाँ तो का भय, मोदी नाई खड़ा हैं तो योगी तो खड़ा हैं, तो हमरे घर के सारा वोट योगी बाबा आदित्यनाथ के जाए के चाही बस। अरे मोटको, तहरे कहे से तू आई हमरे ऊपर हुकुम लगावे? तहार यहाँ हुकुम हुकुम नाई काम चली, हम केहू के बस में नाई ही, हमार त वोट अखिलेश यादव का ही जाई। अखिलेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद, अखिलेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद। अब की बार योगी सरकार जिंदाबाद, जिंदाबाद। अरे मोटको, तोहरे वोट दिए से ना केउ ना जीती और बिलाए जाई वो पार्टी। तू ना बहुत बड़ी पनौती हो, हमरे जिंदगी में आइ गे, हमार जिंदगी बर्बाद कइ के रख दिउ, तबाह होइ गा हमारी जिंदगी। ऐसे जौने पार्टी में चली जाबू ना, ओका बर्बाद कइ के रख दियाबू। बहुत बड़ी पनौती हो। बर्बाद तो हम तुहें करबे करब, लेकिन अगर जाओ योगी के अलावा अगर केहू दूसरे के वोट दिहो ना, तो तहारी जौन उंगरिया बा टेढ़ टेढ़, उ कुतुर दियब हम। लइ लियब कैंची आ काट दियब छप्प दना। उ काहे रे मोटकी, अंगुरी हमार का बिलवा है तो का? इहे त अंगुरिया वटवा दी, अगर जो वटवा नाई गई योगी आदित्यनाथ का, त जान रख्यो, इहे अंगुरी तोहार छपकब हम। बस बताए दीत है, लास्ट वार्निंग है हमार। हो दे मोटकी इंग्लिश बोलत ही। मोटका तू हम्मे धमकी दियत हियो, हाँ? हम्मे तू धमकी ना दियो। बनवारी सेठ के तू धमकी ना दे पैबू जानियो, हमरे चलत। हो देखो, यहाँ हम्मे डरवावत ही। डरवाइत नाई है अभी, प्यार से समझाइत है, और जब नाई मानेउ ना तो हमें दूसरा तरीका भी आवत है मनवावे का। वोट तो हम अपने मन से दियब, बाकी अखिलेश जीतिहैं तो अखिलेशे जीतिहैं। योगी जीतिहैं। अखिलेश जीतिहैं। कहत है योगी जीतिहैं। नहीं, अखिलेश जीतिहैं। तब रुक जा, बताइत है के जीती, रुक जा, आइ गएन। अरे बाप रे बाप, अरे मटकी छोड़, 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 ढेर का उखाड़े रे, अरे दादा, अरे बाप रे बाप, बहुत तेज उखाड़े ही मटकी, छोड़ रे भैंसिया, छोड़ हाथी नंदनवा, गजानंदनवा, छोड़, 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 छोड़। अरे सब भाई बचाओ हमें, बचाओ दादा, मटकी मार डालत ही हमें, अरे हमार दादा, अरे बाप रे बाप, चढ़ लिया ही, अरे दादा, अरे सब भाई खड़े होके ताका ना, बचाओ दादा, बचा लिया हमें। अरे दीदी, जीजा का छोड़ा, छोड़ा दादा, मार डालबो का? अरे सांस नहीं ले पावत ही जीजा, छोड़ा, छोड़ा दीदी, ए दीदी, छोड़ दे जीजा का। ए परबतिया, बीच में ना, ए दूर रहो, अरे बाप रे बाप, आज तक छोड़े नहीं, हमार बात नहीं मानत है। आज अखिलेश जिताए, अखिलेश जिताए, आज योगी जिताए, नहीं बात मानत तो आज इन्हें हुक लिया जो अच्छा खूब, आज इन्हें जब तक नहीं डूबी तब तक ये अकिल नहीं ठिकाने पाई। रुक जा, बताइ दीत है ना, आज तनका हम चर्बी झार लीत है। अरे हमार दीदी, जीजा का कौनो चर्बी नहीं बा, जौन चर्बी बा तो तोहरे ही शरीर में बाटे रे मोरी मैया। अरे जीजा का छोड़ दे, ए दीदी, जीजा का छोड़ दे। बता, बता केका वोटवा देबे, बता, बता, बोल, बोल, अखिलेश देबे, बोल, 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 बता, बता। योगी देखा बस कह दीत है, अगर जब तक ते नहीं हाँ में हाँ मिलेबे तब तक सब मरते रह तोका, आज तो तोका कूटी डालब, बता, बता केका वोट देबे, बता। अरे मटकी माफ कर दे दादा, अरे मोरी मैया, अरे दादा रे दादा, चढ़ लिया है जेसीबी खान मोरी दादा, अरे हम्मै छोड़ दे, हाथ जोड़ित है, योगी सरकार का जिताइब हम। अरे दादा, योगीनाथ आदित्य बाबा जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ, छोड़ दे, छोड़ दे। हाँ, आइगा अकिल ठिकाने, कौनी ओर भागा बिरा रहा, मारेन बस तंदुरुस्त होइगा, दुरुस्त होइगा, अब आइगा। छोड़ दीत है। आइंदा अगर जो कहबो ना कुछ हमरे खिलाफ जाए का, जौन हम कही तौने सच बा, अगर जो बकायदा कुछ अलग बात बोले ना तो फिर भुमकब। नमस्कार दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। नमस्कार दोस्तों, वोट अपने मर्जी से दीजिएगा और हाँ, वोट देने जरूर जाइएगा और देखते रहिए और हंसते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।